सभी ग्रामवासियों से निवेदन है कि फर्जी अफवाहों में ना पड़ें, कृपया अपने अपने घरों में रहें। और ये जो ड्रोन चोरी वाले चले हैं, इनकी साहब, लाओ, तुम्हारा गला बैठ गया। लीजिए, लीजिए। ये जो ड्रोन चोरी का मामला चल रहा है, यह सत्य है, असत्य, अभी इसकी पूर्ण रूप से जो है अभी तक पुष्टि नहीं हो पाई है। आप लोग किसी के बहकावे में ना आएं, अपने आप को बचाएं और अपने गांव को बचाएं। आप लोग सावधान रहें और सतर्क रहें। आप लोग अपने सामान की सुरक्षा स्वयं करें और पुलिस की मदद करें। अगर कोई संदिग्ध व्यक्ति आप लोगों को रात में कहीं पर इधर उधर भटकता दिखाई दे, तो आप लोग पुलिस को जल्द से जल्द सूचित करें और उसको मारे पीटे ना, किसी प्रकार की उसके क्षति न पहुंचाएं। यही आप लोगों को संदेश मैं देना चाहता था। अगर आप लोग कानून का उल्लंघन करते हैं, तो आप लोगों पर भी सख्त से सख्त कार्रवाई होगी। ड्रोनवा यहाँ ती कहूँ आड़े में उड़ाए लो, आगे न जाओ हुआँ, नहीं तो आदमी अब सतर्क होए लागे, कहूँ पकड़ाए गए तो बहुत मारे जी। हाँ, काल बचन गवा गए रहा। हाँ। ये जंदरीवा फिर से उड़ाए दो, अगर कोई दबे पकड़ करहूँ वाले आई हैं। हाँ, तो इसी गाँव वाले आई हैं, तो जंदरी में घुस जाओ। ये ढूंढा के लिए किनारे है, नहीं? सही लोकेशन है। आई है? देख, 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 सही जात है, देख। सही है, सही है। अरे, वो देख। ए, विराम न लगा। काट, काट, काट। इधर, इधर करो, इधर, इधर। चल, इधर कर, इधर। चल। देख, देख, कहाँ पहुँचा। सही जात है, सही। सही जात है? हाँ, थोड़ा राइट लो, राइट। ला, हम उड़ाई, हम तुमका बतावा करबे फोन से लोकेशन, वह जाओ, वह घर पर। सही बतायो, देख लीन गए हम यहाँ। हाँ, हाँ। कि के घर पर कोनो आदमी तो जागत वागत तो ना है, तो कहूँ पठाई दो, चूतर कटवाए डारो। अरे नाही, कुल यहाँ कंफर्म कर ले, के बाद बतइबे। हाँ, ठीक? ठीक, हम निकली था। हाँ, ठीक। दहिने जा, दहिने, दहिने। आगे, आगे चल के बाएं, बाएं। हाँ, यह वाले पुलिया में। हाँ, ठीक, ठीक। सामने जो घर है, वह घर में जाओ। हाँ, ठीक है, कोई ना आ जाएगा, सब कोई सही जाओ। ठीक है। नदी में धरुआ जौन पहुड़ी है, उनके गोड़े में के पैली नोच लेव और नाक में यहाँ सोने के नथुनी पहने हैं, कुल नोच लेव और गले में हार है, बढ़िया नौलखा हार है, सब नोच लो, ठीक? सोवत हैं सब कोई भी। भाग, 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 गाँव वाले वो जो जान के हल्ला करे, पुलिस का फोन कर, भाग, भाग, नहीं तो पकड़े के मार डारे जी, भाग ले, भाग। भागत हो तो भागो, नहीं तो मर जाओ हुएँ, फोन काटो, नहीं तो हमहूँ फंसाई दो। भाग लो, न भागो तुम, ठीक है, हम फोन काटे दी थे, नहीं तो हमहूँ फंस जी। अरे दादा, हम बर्बाद हो गए, हमरे घर में चोरी हो गए। अरे दादा रे, अरे दादा, दादा, गाँव वाले से बता दी दादा, हमरे घरे चोरी हो गई, से बता दी, हमरे घरे चोरी हो गया है। अरे दादा रे, अरे दादा रे, हमरे घरे चोरी हो गया है, चली गाँव वाले से बता दी। अरे दादा रे, हाय रे दादा रे, सुनी गाँव वाले से बता रे, पूरी जिंदगी कमाई लइगे। हाय रे दादा रे, बकसिया कुल्ली उठाए लइगे। हाय रे दादा रे, कुल्ली बकसिया हमार उठाए लइगे है। हाय रे दादा रे। अगर आज ड्रोन चोर आइगे, तो उनका मारब, भट्ठा पेल देब सीधे का। तो हम सब पीछे रह जइबे का हो, हम सब डंडा मारब। उनका बहुत मारब अगर आइगे तो। डंडा मारब, आज रात भर जागब। हाँ, ये मारे तो मारे के तो बैठे ना सड़क तेरी ना। हाँ। सड़क पे आज आवे तो सहारा देखब। सहारा देखी थे खाली बस। आवे तब मिली इनसे। चलिए गाँव वालों से बताइए, हाय रे दादा रे। चलिए गाँव वालों से बता दी। चलो भैया, हमें सुबह के उठाए लेंगे गाँव वाले, चलो भैया। बाबा, का होइगा? अरे भैया, हमरे के चोरी होइगा, बकसिया बकसिया सब चार उठा लेंगे। अरे, आज के 10 दिन पहले हमरो चोरी होइगा, पटरिया पूरा गायब होइगा रहा, पैसा से भरा रहा है। चलो भैया, हेराए लियो। कहाँ गए? चलो रे, चोर यहाँ रे। चलो। उनके बकसिया उठा लेके चलो, हेरा जाए, चलो। चलो, चलो। देखी कहाँ होइगा, चलो। चलो। कहाँ गायब होई, कहाँ गायब बा? कहाँ गायब भवा? चलो, देखी इधर तो चला। लेके गए हैं। चलो। सवेरे पुलिस वाले आए रहे, अनाउंस कइ गए रहे। हाँ। अगर कोई दिक्कत या परेशानी आए, चोर वोर आवत हैं, हाँ भैया। तो पुलिस वाले के ना फोन कियो तुरंत। अच्छा। तो हम फोन करे दी था, हाँ, फोन कर जौन जौन सामान गायब होई, हाँ। तो उ सब आके देख लेहैं। ठीक? ठीक। बाकी आगे जानकारी वो देहैं तुमका। ठीक। राम प्रसाद कौन है? अरे हाँ, साहब। पुलिस को आप फोन किए थे? हाँ, हाँ। क्या बात है, कहाँ पे चोरी हुई? साहब, चोरी हो गया। कहाँ पे हुई? अरे, घर पर चोरी हो गया। घर पर? हाँ। साहब, बहुत गरीब हैं, जौन सामान मतलब रखे रहे, वह सामान सब गायब हो गया। चोर लूट ले। जोड़ बटोर के रखे ना, सब गायब हो गया। कहाँ पे चोरी हुई है और किस तरफ चोर गए हैं? अरे साहब, इधर का चोर गए हैं, ड्रोन कैमरा उड़ाता है साहब। बस, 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 इसी का पता लगाओ। चलो, हमारा साथ दो, हम लोग पता लगाएं। चलिए, हम साथ दे रहे हैं साहब। साहब, बंदूकिया गिरी जात है। वह चोर धाने खाने में घुस गया, वही तो है। यह लंका आए ना। हाँ, यह लंका है कहूँ। हाँ साहब, यह लंका चोर आए ना। हवलदार, ये दो ही लंका है। इधर देखिए, इधर देखिए। इधर दिखा, इधर। इधर कुछ पैर के निशान मिल रहे हैं। पैर के निशान बताओ ना, किधर है? ये आदमी इधर। ये लंका साहब कूदा। अबे, इसमें पानी भरा हुआ है, इधर नहीं गया होगा। साहब, यह लंका गए हैं। नहीं, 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़। चोर मिल गया साहब। हाँ, यही है। ओए, तुम लोग हाथ छोड़ो इसका। इसका पहले सर खोलो साले का, पहचान करो कौन है। देखो इसको, कहाँ का है साला? ये हवलदार? कोई नया लग रहा है। कोई नया है? हाँ, ये नया चोर है। पहले, ओए, चल साले, हाथ मार, हाथ ऊंचे कर। चल, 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 इसको नीचे कर। चल हवलदार, इसको लेके चल। ये हमारे बंदूक के इशारे पे चले। चल। साला है कहीं का। बार बार साला चोरी करता है। ये बदतमीज हो गया है साहब। लेके आओ, लेके आओ, सब बांध। बदतमीज हो गया साहब। मजाक, मजाक। घर के लुटिया बर्तन सब उठा ले गया। डोला हो, डोला। ए साहब, छोड़ दो। अच्छे अच्छे लड़का डायपर खरीदे खातिर आए हैं, चोरी करे साहब। चोरी करोगे? पहले कुछ काम नहीं कर सकते हो? पहली बार आए रहे। हवलदार। छोड़ दो। साहब, हम रहन तो एक मिला और रहन महादेव के लवंडा। महादेव के लवंडा का क्या नाम है? गंगाराम महादेव लोग के लवंडा। अच्छा, अच्छा, अच्छा। साढ़ू लागत है हमारे। हाँ। ये दिनेश नाम रहा। कहाँ है इस समय वो साला? साहब, हमका लोकेशन बता दो, फोन हमारे को गिर गया, तुम सब मारे पीटे हो। उसे बातचीत हो तो नंबर याद है साहब। साहब, नहीं बता, वरना तेरे चंद्रमुखी में डंडा कर देंगे। साहब, क्या हमार बकसिया पूछ नहीं जाएगा? बकसिया कहाँ है इनकी बे? साहब, बकसिया है वो, मैंने हमारे साढ़ू रहा, दिनेश, वो बताई इतना सामान चोरी कर कर के लाए, खेतवा में धरे, जनरी खेतवा में धरी है, जोखन के जनरी के खेतवा में। साहब, इनका मारो बहुत। साहब, हवलदार, दो चार मिनट साले को हम दोषी ना हैं, साहब। चोरी करते हो, धोती नहीं होता। साहब, गरीबी में चोरी करी तो का करी? गरीब हो तो कुछ काम करके कमा के खाओ रे। साहब, पढ़ लिख के नौकरी ना लागे, केतवा निकाल ना तो काम साहब, इस बेहूदे को खोल कर वहाँ ले चलिए, ठीक है? हाँ। और इनका सामान दिलवाइए। ले चलिए साले को। साहब, इसके दूसरिया को पकड़ा जाए। हाँ, उसको भी पकड़ेंगे। पहले इसको खोलिए, सामान बरामद करवाइए। ए साहब, साहब, ये बहुत गरमा है, छोटके साहब, ए छोटके साहब, तुमने अभी दो चार बेर इसको खोलो। अभी दो चार बेर लगवाएंगे साले। कसम है साहब। चल, साथ में चल, इसको साथ में। खोलो। चल। तुमरे सारी कसम, साहब, ढूंढ रही हो। मार साले को, मार दो बेर, मार साले को। साहब, तुमरे सारी के कसम। हेलो गाइस, अगर वीडियो पसंद आया हो तो वीडियो को लाइक कीजिए, चैनल को सब्सक्राइब कीजिए और अगर आप लोग फेसबुक पे देख रहे हैं तो पेज को फॉलो कर दीजिए। और दोस्तों, ये वीडियो एक मनगढ़ंत कहानी है, अभी ये ड्रोन चोरों की पुष्टि नहीं हो पाई है। वीडियो काल्पनिक है, कोई दिल पे ना ले। किसी भी प्रकार की किसी को, किसी व्यक्ति, वस्तु, स्थान या किसी समुदाय को ठेस नहीं पहुंचाया गया है। यह वीडियो सिर्फ मनोरंजन के लिए बनाई गई है। धन्यवाद।